एकदम खाव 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 करे है। दोनों के यही के उमर में बियाह करे के चाहिए ही बुढ़वा के। अब बुढ़वा है एकदम खोखत खोखत आके खाव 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 करत के एकदम हागी मुती मारत एकदम खटिया पे नरक मचा दिए, एकदम हमार काछत पोछत एकदम जिंदगी नरक भइली बा। रे ई बुढ़वा जवन ना है एकदम लवंडा बन के गल हल, एकदम मुंह पे सेहरा ओहरा लगाए के हम देखी ना पौनी लवंडा की बुढ़वा बा, वही में तो हमन लौकत रहल कि लवंडा हवई। हमरो मतिया मारल गयल रहल, जौन कि बुढ़वा से बियाह कइले ही ना, कहनी तनकी सेहरा ओहरा उठाए के देख ले, ये कवन मनई हवै, बुढ़वा की जवान हवै। अगर तो अपन देवी देवता पूजी के गलल, हमरे पे कुल देवी देवता के भेज देल रहल, ले जाए के मतिया मार दी हो कल्ला लकी के। अब हम सेहरवा उठाए के ना देखने, अगर सेहरवा उठाए के देख लेल होई त ना, आज नाई दिना हमरे ऊपर आवत, आज हम ना छंकी ते बुढ़वा कहा गई मुतनी काछी ते। काहे अब सुती के खाओ, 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 खाओ करत है? जब बियाह करे गल रहे तब ना जाने ले है। अरे हमार गुलाबो, अब हमार मरई के वक्ती है, अब हमें कुछ यगो नहीं बोला। अब हमार आखिरी सांस चलत है, कब हमारे खोखी अइले हमार सांस निकल जाई, हमें पता ना चली। अरे हमार गुलाबो, हम ना जानत रहनी इतनी जल्दी हमार गिरानी वक्त आई जाई। ते कहाँ जानत रहले बुढ़वा ठलवा, हमार गिरानी वक्त आई, ते जानत रहले कि भाई हम लवंडा हो। अब यही चाहे खाओ, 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 खाओ कर, चाहे जौन मन कहा तवन करू। अब हम जाते अपने घर में खाना बनावा, खाए के सूतब। यही तो चाहे खाओ, चाहे जौन मन कहा तवन कर, चाहे मारू यही। दादा, ए दादा, काहे आज खोखत ना है? या तो खोखिया ठीक होइ गइल का अब? लगत है अब दादा ठिकाइ गइन है, आज खोखत ना है। लगत है दादा का खोखी बंद होइ गए। दादा के जाई लगत तनकी छुई के देखी दी, दादा ठीक है या ना? दादा, ए दादा, दादा या ससिया से काहे ना लेत हैं? लगत है ढेर कुले खाइ लेन हैं, ससिया जो रुकि गई है दादा का हमरे। अरे भगवान, हमार दादा ऊपर चलि गइन का हमने इनके छोड़ के, आ ससिया उसिया तब हमरे दादा का बंद होइ गइल का? अरे हमार दादा छोड़ के चलि गइन, अब कैसे रहब हो हमने बपई? अब हम अपने कौने दादा के बलाइब हो बपई? ललकी, ए ललकी, देख हमरे दादा के पता न कान का होइ गइल, आज हमार दादा बोलत ना, न खोखत है, त घर में का करती आई, भीतर आई के बाहरवा निकालू। हमार दादा आज न खोखत है, न बोलत है, न तन जो हिलत है, न डोलत है, हमरे दादा के पता न कान का होइ गइल। का हो चुभोकन के पापा, एकदम से नरक मचाए हो, तुम का चिल्लात बाटा? हम बनावे भिड़ा लानी निया बहिनी, बुढ़वा का कुली काच पोंछ के गई निया, तब लिख तू आए के चिल्लाए लगला है। एगो चिल्लात बाटे, अब खनवा तनको लेट होई, अब बुढ़वा चिल्लाबो करी, कि एक थरिया हुरे में कम पड़ी तो। हवा बुढ़ाई गया ना, खोखी, खो, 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 आवत बा, लेकिन तो चार थरिया के खाए के चाही बुढ़वा के। अरे हमार ललकी रे, अब हमरे दादा के खनवा देवे के जरूरत ना पड़ी रे ललकी। अरे हमार ललकी रे, हमार दादा हमन के छोड़ी के पराई गइन रे ललकी। ई तू का कहते चबोकन का पापा, ए बहिनी, हम बुढ़वा के खोखिया सुन के गइनी घर में, जैसे भीतरे नहीं बनावे तैसे बुढ़वा मर गए। एतना हो जल्दी केहू के मौत आ जाले, एतने दिन से खाओ, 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 खाओ करे रहल, एकदम का देवी देवता के मन्नत मिन्नत कइनी, ये बुढ़वा मरबा न कइले, आज बुढ़वा मर गए। तुहू जवन है चबोकन का पापा, ऐसन मजाक करत बाटा। तुहू जवन है खाना बनावत में मजाक हमसे मत कइल करा, कहिले मजाक हमसे मत कइल करा। तू यही अपने दादा के लेके रहा, हम जाती खाना बनावे। बता रे दादा के एक थरिया डरहू के लेट होवे लगी। हम इतना मजाक करे खातिर शक्तियार नहीं है, अपने बुढ़वा के लाल अपने दादा के दिन भर करा मजाक, चाहे दिन रात करा मजाक, चाहे जब मर्जी का तब मजाक करा, हमसे कौनो मतलब ना है। बुढ़वा मन ले हमार किस्मत फोरी न उले, भाई हमरे मजाक सुझाती पाए। अरे हमार दादा हो, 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 हो। अरे चबोकन काहे रोवत हया? देखत हियो हमार मोटका भौजी, हमरे दादा के पता न कान का होई गयल है। अक्को दाई ना बोलत बोलत हयन। ललकी घरा मन से निकरबी, दादा मर गई ना, रोइबी ओइबी, चूल्हिया बर्तन करबी। अगर हम ना रही तो तोसे घर का एको काम सपरे वाला ना है, जा तू ही रोवा, हम ना रोइब, हम जाती चूल बर्तन करे। नाही रे ललकी, अगर ना बोले के रे, तनकी रोई दे रे, रोई दे। हाँ रे ललकी, तनकी रोई दे रे, बुढ़वा के आत्मा के शांति मिल जाई। का हो मोटका जीजी, कैसे हम रोई, हमरे तो रोहू ना आवाला। अरे ललकी, रोई दे रे, नहीं गौवा जवरवा में बड़ी बेइज्जती होई, गौवा गड़वा के मनई एकदम मजा ली है कि एकर दादा मर गए ना, कौनो रोहू भर के ना भई ने। थोड़ी ना कहले रहनी बुढ़वा के बियाह करे के, अबे ना बताओ, हमार कम उम्र पे बियाह कई के लायल, अबे हमरे रोवा गावा अइबे ना करत, हम कैसे रोई गाई? का ए ललकी, हमनेन के इतनी तकलीफ ही होई गइल, बुढ़वा मर गइल, हमनेन के एकदम दिला में एकदम बहुत दर्द होत बा, तोरे ना दर्द होत बा? देख ले दखिना, ज्यादा बोला मत, अगर तोहरे साथ ऐसे भइल होत ना, त तू ऐसे करतू। चाहे जवन हो रे ललकी, तनकी रोए दे तू न हो रानी मरी, तू काहे एकदम नथुआ करे हऊ? ठीक है, हमार बड़की जीजी देखत हई कैसे रोई। देखो हमार बड़की जीजी, हमसे ना होई, हमरे ना रोए आवत बाय। नाही रे ललकी, तनकी रोए दे, कुछ भी कह के रोए दे। ठीक है, सब जने इतना कहता है तो तब इनकी अपने भौजी के फोनवा लगा के पूछी दी कैसे रोए जाला। अब हमार भौजी जैसे जैसे बताइए वैसे वैसे रोइब। हेलो भौजी, हमार बुढ़वा मरी गइल, बतावा हम कैसे रोई? हमें सब गौवा जवरवा के लोग रोवे के कहत बा, सब इकट्ठा होई के, हमरे तो रोहू नहीं आवत बा, हम कैसे रोई? ताहू जवन है ललकी अपने भौजी के फोन कई के कहत बाटी, चल रो रोई बतावा? काहे अब हमें के पचरिया घुमाई ए मनसेधू? तुहू जवन हो हमार बड़की जिज्जी मनसेधू हम कहे जात हई बुढ़वा के। कैसे जीव का जरन छूटल, हम जाती है बहन मनसेधू कहे। बुढ़वा कहि के रोई दे, बूढ़ा बहुत पाए। अच्छा ठीक, हमार बड़की जिज्जी जैसे कहलू वैसे देखत ही रोवत हई। अब हमें बजरिया के घुमाई ए बुढ़वा। अब कैसे रोई हो हमार बड़की जिज्जी? हम तोके केतना हरदम हरदम बताइब रे ललकी, ऐसे सोच सोच अपन दुख तकलीफ या अपन सुख सोच सोच रोए ऐसे। ठीक है हमार बड़की जिज्जी, जब हमई का अकेला रोवे के पड़ी, रोवत बाटी। एक चुटकी सिंदूरवा क लजिया ना जगावले रे बुढ़वा। हमके अधूरवा में छोड़ले रे बुढ़वा। का ये ललकी, कैसे रोवती, तोरे आंसुओ ना चुअती बाय? का हो चभोकन, तू एकदम आई गई लाथुआ करत, जाना ललकी ओतना रोवती बा, कैसे कहले बतौले त तू आंसुआ रथुआ निहारा आवत बाटा। हमार बड़की जिज्जी सही कहती, हमरे तो रोवा ना आवत रहले, अच्छा रोई देत ही, वह बहुत बड़ी बात ही बाय। तोहसे से तो एको काम ना सपराला, ना कहला कि तू ही रोई दे, हम तो कामवा से ना छुट्टी मिलल त रोहू के हमें पड़त बाय। तोहरो संती रोवे पड़त है, अपनो संती रोवे पड़त है, ना कहला कि जो ना है हम ही रोई दे, ललकी के संती अपनो संती। तू अगर जो तो रोई दिए होता त आज हमें रोवही के ना पड़त। का ये ललकी रोवा बैठली कि झगड़ा करे बैठली? बता, बुढ़वा मरी गल, गमी के बात ये, तनकी रो रानी मोरी, बाद में झगड़ा कैली है। ठीक है हमार अम्मा, जब तोहार लोग ने तना हमें रोवा खातिर रोवा रोवा कैले बाटा, रोवत बाटी, तनकी बताओ तू ना, तू कैसे अब रोई? उहे सोच के रो रे ललकी, जब उ बजरिया जात रहने, कैसे बैठ के दुआरिया पे टुकुर टुकुर निहारत रहली, कब अइहैं बजरिया से, कब अइहैं बजरिया से लइके, कब अइहैं हम खाए वाला समनिया के। ठीक है अम्मा, जब कहती हो तो रोवत बाटी। बढ़िया भयल रे बुढ़वा, त जवन मरी गईले रे बुढ़वा। अब हमें तोर हगनिया मुतनिया काछे के ना परी रे बुढ़वा। अब हमें सबेरवा सबेरवा चार थरिया खाना वाना बनाई के देवे के परी रे बुढ़वा। अब हमें आपन दूसर बियाहवा कई लेब रे बुढ़वा। बल्कि आपन बियाहवा कई के तोर तेरहिया बारहिया बदावा में करब रे बुढ़वा। पहले आपन बियाह करब तब तोर तेरही करब रे बुढ़वा। का रे ललकी, का कहि के त रोवती है रानी मोरी, तोरे लाजियो शरमी ना लगत है? पता गौवा जवरवा का कहिहैं, त बियाह करे जाती है बगैर तेरही बारही करे। अबहिन बता, दुआरे पे बुढ़वा के माटी परल है, तबले तोके बियाहे, बियाहे, बियाहे के अपने लूटी धइले हले है। तब कहो हमार बड़की जीजी, पहले बियाह करब, तब तेरही बाद में करब। ताकि कई जने हो जब त मिलके तेरही बरही रोए गाए कुली कई लेबे हो हमार बड़की जीजी। तब एक जैसे हम अकेला रोवत हई आज न, तब हमें अकेला रोवहू के ना पड़त है, हमार संती रोए न होते, हमें रोहू के ना पड़त है। का रे ललकी, बता त ऐसन कवन करम करबी, बता, ऐसन ठीक करती ना है त, ऐसन अपने गाँव गाड़ा में बहिन ऐसन भयल ना रहल जैसन तक करे के कहती है। पहले अपने दुअरवा पे पांटी बाभन बलवाई के हाथ धोवाई दी है, चाहे जैसे, फिर ओकरे बाद अपन बियाह गौना करे वहीं। हाँ रे ललकी, हमार बड़की जिज्जी सही कहतीन, हमार बड़की जिज्जी जौन सलाह देतीन, सही सलाह देतीन, गलत सलाह ना देतीन हमार बड़की जिज्जी। तुहू जवन है हमार बड़की जिज्जी, इतने दिन ले हम ना इंतजार करब, अबहीं बुढ़वा के बार बनी, रोटी होई, तब तेरही होई, तब ले हम वैसे रहब। केतना हम देवी देवता से मान मिनती कइनी है, तब जाके आज बुढ़वा गयल उलट के चहोड़े, हम इनके छोड़ के। तुहू जवन है हमार बड़की जिज्जी, अगर हम पहले तेरहिया करब, त हम कजरा, बिंदिया, लिपस्टिकिया, सेनुरा, नखुनिया, ई कुल हम लगावे के रही। और रंग उंग हम लगावे के थोड़ी न रही। तब हमार बड़की जिज्जी, बियाह हम पहिले करब, तेरही बाद में करब, नहीं बतावत तेरही में इतना मनई जुटी हैं, सब हमें ऐसे देखी त हमें निक ना लगी, हम साजी संवर के सबके सामने जाबे। अपन हम सोरहो सिंगार कइके सबके सामने जाब, सबके देखाइबे, ऐसी हम ना रह पाइबे। बतावा, ई हमार छल्ला वाला सब कैसे निहारी तेरहिया में बुढ़वा के? अगर हम वैसे रहब सादा में, तो हम सादा में, हम रंगीन में रहब हो हमार बड़की जीजी। अब देख ललकी, तोके करे के बा अपन त चाहे जैसे कर, तोरे घर के बात, अब हमने कैसे का कह सकीला? हमने तो भाई गाँव गाड़ के मनई है। ई ललकी त ठीक काम ना करबी जौन त कहत ही करे के। देखा, ज्यादा लोगन बोला मत, खाली गौवा गड़बा के सब जने जुटी जुटी हमार मजा लेवे आई बा और हमरे रोटी पे नून ना रख रही आई बा केहू जने। तोहार लोगन के पूड़ी खाए खातिर जवन जीभ लुप लुप निकरत बा, लुप लुप अंदर आवती है, लुप लुप बाहरे जाती बा। आ हमसे ना पूछती हो कि हमरे घर में का घटल का बढ़ल बा। अब बुढ़वा जब तक जियत रहल हो तब तक कुल खाए के घर में के कुल गल्ला अनाज ओरवाए के गयल हवे हो हमार बड़की जीजी। बतावा, सब गाँव गाड़ के खाली जुट के कह दे तेरहिया, कह दे तेरहिया, कह दे। बतावा हमार बड़की जीजी, कैसे हम तेरही करब? न हमारे घर में चाउर है, न पिसान है, न आलू है, न पैसा कौड़ी है। बतावा हमार बड़की जीजी, हम कैसे तेरहिया करी है? सबके खाली खैले खैले एकदम धुनकी चढ़ली बाय हो हमार बड़की जीजी। कि केतना खाए ले, केतना घरे ले जाके गठिया के धइले, चार दिन हमें बनावे के ना पारी। तब हो हमार बड़की जीजी, सब हमें इतना ललकारत है, तेरहिया कह दे, तेरहिया कह दे। हमहू कुल अपने मने मन में बूझत है हो हमार बड़की जीजी। इहे दखिनहिया के 20 ठी गदहरवा है, ये सोचत ही अब जल्दी से तेरहिया करी, अपना ते अपनो खाई, 20 ठी गदहरवा लइके आई है तेरहिया में। इहो मोटकियो अढ़ैया ढमलियावत है, कब करे ललकी तेरहिया, यहू के बड़का ढीढ़ा बा, यहू के ढेर कवलियावे के चाहिए ढीढ़वा में। मोटकी के ढीढ़वा में एक बोरा के अनाज खतम होइ जाई, हम बतावा कहाँ से ले ले आइब एतना? हम तो चाहते बाबू अपन बियाह मुस्किया मुस्किया करब, जेकर मन कहे देखत बनी देखी, नहीं तो ना देखी, हम तो अपन मुस्किया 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 बियाह करब। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए दीदी कार्टून आपसा चैनल को सब्सक्राइब करिए और आप लोग हमेशा मस्त मस्त वीडियो देखते रहिए और हमारी वीडियो को जितना ज्यादा हो सके उतना शेयर करिए और लाइक करिए। आप सभी को हमारी वीडियो देखने के लिए धन्यवाद।